एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया नाय। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया नाय। देखत हउ बहिनी लोग, दुनिया भर कपड़ा हमरे वैसे गाजा है सिए खर, मशीन बिगड़ी है, एक ठो ब्लाउज यहू ले आइन सियावे खर। ई ब्लाउज कहाँ लइके जात हउ अम्मा? कहूँ लइके जात थोड़ो है। यह ब्लाउजवा हमार ढील बाटे, तनिका के फिटिंग कइ दियो। और हमरे नाव के फिटिंग किहो, आजकल के जमाने के हिसाब से ना किहो। और जौने कहूँ आवे जाए के होए, फट से पहिर के चली जाई। का करी अम्मा, ब्लाउजवा तो तोहार सीन देई, लेकिन मशीनिया हमार बिगड़ गया बा, धागा वागा फंसी गया बा, निकरते नाहीं बा। नाहीं तो ब्लाउजवा सीन देई तब तोहार। 70 बहाना ना बनाओ, मशीन बनाई के और फट से हमार ब्लाउज सी दियो। कौन फायदा है घर में सिलाई मशीन धरे, जब तुम्हें सिए हुए के नाई है? चलो ठीक है, इतना भाषण ना सुनाओ, अब बस सी दियो। बहिनी लोग, पतोहन कहिया फालतू नाई बैठाए रहे के चाही, कम से कम जितना खाए उतना करवाए तो लिए। मशीन ठीक नाई है और बूढ़ा इतना ब्लाउज दे गई है फिटिंग करे का, तो देखी मशीनिया में कौन गड़बड़ी है। सीबे सूट सलवार एक कुर्ता मजेदार, सीबे सूट सलवार एक कुर्ता मजेदार, एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। का जनी कौन कमी बा एमा, पते नहीं चलत बा। बड़की जीजी, सिलाई मशीन छोड़ो, चलो अपने सब चना के साग खोटी लावा जाए। अपने गाँव के कुल मेहरारू गए हैं चना के साग खोटे। केतना दिन होइगा अपने सब साग खोटे नाई गएन बड़की जीजी, चलो खोटी लावा जाए। तो हाँ, जाओ ना खोटी लाओ तू दखिनहा, केहू पकड़े है? ई का बूढ़ा दे गई है ब्लाउज उलाउज फिटिंग करे कहिया, तो हम फिटिंग कर लिए। ऐ चलो बड़की जीजी, तू खोटाए लाओ, जब तक तू चलती नहीं तब तक नींद नहीं लागत। ब्लाउज उलाउज वहरी धरो, बिहान फिटिंग किहो। अब्बे हम बूढ़ा से पूछ लेइत है। जब कहते हो तो चली खोटी लाई, मशीन वशीन वहरी धे दी, लेकिन अपने खेते में तो चनक साग है नहीं, केकरे खेते महिया है? अरे बड़की जीजी, चटकिलिया के खेते महिया बाय। चटकिलिए सबका सगवा खोटावती बाय कि जल्दी जल्दी सब खोटी लो, खेतवा हमें खाली करे क है। सही मिनहा तो नाई करे चटकिलिया? ऐ चलो बड़की जीजी, गौवा भरे के मेहररुआ गए हैं अपने खोटे खती, केहू मिनहा नाई करे। चलो अपनो से बेकी एक तसला खोटी लावा जाए। जब कहते हैं तब चलो। रेलिया से उतरी जहाजिया पे चढ़ के, कहियो अइबे करिहैं नाय, कहियो अइबे करिहैं नाय। हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं नाय। कबहू अइबे करिहैं नाय, हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं नाय। अपनी महलिया से ससुर पुकारे, बौहरि आई जातिउ नाय, बौहरि आई जातिउ नाय। हमरा फुलवा कै सेजरिया, बौहरि आई जातिउ नाय। हमरे फुलवा कै सेजरिया, बौहरि आई जातिउ नाय। आगिया लगइबे ससुर तोहरी सेजरिया, कहियो अइबे करिहैं नाय, कहियो अइबे करिहैं नाय। हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं नाय। कबहू अइबे करिहैं नाय, हमरा पिया परदेसिया कबहू अइबे करिहैं नाय। बड़की जीजी, यह गाना में तो साफ साफ नजर आवत है, के ससुर पतोहे कहिया कहत है। वह तो, ई गाना गावत गावत सारा हमार मूड खराब होई गए। वह तो बड़की जीजी, हमहू सोचन, आजकल तो ससुर का तनिको लाज शरम हइये नहीं। ऐ चलो बड़की जीजी, ई सब तो होते रहत है, गाना होत है। चलो जल्दी से खोटी लावा जाए, नहीं सब खोटी ले जाए, अपने सब वैसे रह जावा जाए। अच्छा चलो। कहत रहन बड़की जीजी जल्दी जल्दी चलो, लेकिन तू देर कइ दिहू। गाँव के कुल मेहरारू खोटी ले गई पूरा सब। अच्छा चलो कौनो बात ही नहीं है, जौन है तौन चलो खोट लीन जाए। जौन मिले जौन खोटी लियो, आलू में मिलाई के भुजिया बनाए डारा जाए। मचिया ही बैठी है सासू तो बौहरी से आरज करे, बौहरी से आरज करे हो, बौहरी आंगने मा आई है, गोतिन निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। सासू एक तो मोरा भारी बै चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू तीसरे मा गोदी मा लाल। कचिया ही बैठी है सासू तो बौहर से आरज करे, बौहर से आरज करे हो। बौहर आंगने मा आई है गोतिन निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। भैया बहनी लोग, अगर ई हमार गाना आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, चैनल का सब्सक्राइब कर दो, वीडियो का लाइक कर दियो, लाइक करे का जरूर न भूला जाए।